गए बच्चा? अब देखा, चाह बनवाई था सुपलटहा से, तुम्हारी भौजाई से। अरे बिटिया, सबेरे सबेरे काहे उठ गई? अरे तिनी का 10-11 बजि जाए देतू तो उठतू। ई तुम्हार नैहर हुआ, ससुरारी थोड़ा आए, कौनो चिंता फिकिर थोड़ा हियाँ है कि गोबर कंडा करे कि रोटी बनावे का। हियाँ कऊ कहे वाला थोड़ा, भौजाई करी कर दियाबे करिहैं ससुरी। अरे नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं न। अब आएन है गुड़िया सन इन्ना करे तो इका मतलब ई थोड़ा है कि परिया परिया खाई। अरे भौजाई के साथे मिले काम करा लई, हाथ बटाई लई। नहीं, काम करे के मोटका तुमका कौनो जरूरत नहीं नैहरे मइहाँ, समझ गई? चुपाई मार के बैठी जा चुप्पे चाप, जतना हम कही तो वतना सुनाओ। नैहरे उफरा कनी है, ससुरिया मइहाँ उफरा कनी है, नैहरे उफरे वाली। चुप्पे बैठो, जइके गर्ज होई चाय बना के दई, पकौड़ी छानी के दई। अरे बहिनी, हमारी अम्मा तना मुहात की मारी गुस्साए लागी बहिनी काम करे खातिर। हाँ बहिनी, यह तो नैहरे का ससुरे का फरक होत है। सास का महतारी गए है जो देखो, सासु इतना कब्बो न बोली कि बिटिया बहुरिया बैठ के एक दिन खाई लियो। अब महतारी का देखो जो। हाँ बहिनी। सुपलटही, ये सुपलटही, अरे सुनती रिये, अरे पकौड़ी कौड़ी छानी ला अपनी नंदा खातिन, बैठे सबेरे दतुन कुल्ला करिए, का जानी कहाँ घुसरी घर मा। का है बूढ़ा माना रातू सबेरे सबेरे बताओ, गन्ना गोबर फेंकाई। सुपलटहियऊ, तिनिक निकी तरह बोली, हमार बिटिया बैठी, शर्म आवत हुए त। आ पकौड़ी कौड़ी छान के ले आ हमार बिटिया खातिन, चाह बना के ले आओ। यतनी समय हमार बिटिया हुआँ चाह पकौड़ी खाए लेत रही अपने ससुरे मइहाँ। सुपलटहियऊ का पता नहीं नंद आई है, इधर उधर, इधर उधर टहरे घूमे में सुबेरे जब से उठी लगाए। हमका त पता ही रहे, आ जइहाँ मोटका ना दीदी, त हमार मरन ही, मरन ही। हई जा बैठ, हम कहा चार चार लड़िकन खातिन दाल भात बनाई उसाई के धरी, आ कहा बनाई पकौड़ी छानी सबेरे सबेरे। आ वहाँ चूल्हे मा गैस का ठिकाना नहीं कि बूढ़ा गैस भराई दिए। अब का बकबकातू है, जाओ बना के लाओ छानी के पकौड़ी चाह। आवत है बिटिया, आवत है, बस सुपलटही पकौड़ी चाह लइके। टेंशन ना लिया, बस खाओ, आ खाए के आराम से पहुड़ा बैठाओ। अरे बच्ची, चाह वाह करे कि नहीं मोटका बच्ची? अरे आराम से सोवा कर, तो हियाँ कहू कहे सुने वाला थोड़ा है। चाह वाह तुम्हार मेहरिया बनाए के दिया था, बना कर ले हमार बिटिया चाह वाह। ओका अक्किल बताई दिया थोड़ी। अरे नहीं अम्मा, काहे का परेशान? अब्बे 8 तो बजा है, माँ सबेरे सबेरे चाह पानी को कर लिया। करिन लिया अबे भैया भौजाई बनाई तो रही भितरिया। देखा हमार बहिनी आई बैठी था, हमार बेइज्जती करवाए। अब बहिन का रही जा बताई था। अरे अम्मा, भौजी कतना गुस्सावा ना करो, ओहू के लड़िका बच्चा है। अब रात भर लड़िकवा परेशान करत होइहैं, उठे में ब्यार होइ गई किंचा तो चाह पानी आराम से अपन होबे करी। अतने सबेरे सबेरे हम कहाँ अपने ससुरे में पाई जाई था चाह पानी बनाई तो पाई तो हुआ तो कौन हुआ को कराए के करैया हमरे। अरे हुआँ चाहे जउबी त रहतू, चाहे जा बजा चाह नाश्ता करतू, ए मइका है, मइके में तुम्हार स्वागत सम्मान ना करे भौजाई, तो ई हम कहबै ना। अरे अम्मा, रहे दियो ई बीती, अपनी जाना सबका अपने तरह माने का चाहिए। जैसे हम अपने ससुरे मइहाँ अपने नंदन से परेशान रही, का पता वह परेशान होइ जात हुए हमरे पंचन का आए पा। अरे मोर मैया हो, मार डारे। अरे मोर मैया हो। अरे मोर मैया, मोटका दीदी बचा लियो। अरे मोर मैया हो। नहीं बता, बता हमारी बहिनी का अबे तक का तुम चाह पानी नाश्ता पानी दिहो नहीं, बता। अरे मोर मैया, मोटका दीदी बचा लियो, बचा लियो अपने भैया का, नहीं मार डरिया हमका, बचा लियो। काहे का मारत है भैया? हैं? कौन कसूर कर दिस हमार भौजाई त मारत हौ? ये जगन्नाथ, एक बात बताए दे, बात छोड़ दी, चुप्पे हाथ ना लगाए, ज्यादा बेइज्जती ना करवा जगन्नाथ। सबेरे सबेरे ज्यादा तमाशा ना देखा, तमाशा गांव मोहल्ला वाले न का। मार त खाबे करिहैं, मार खइहैं अभी अच्छेन से। जब तक हमार बहिन गुड़िया सनिन्नव करे आई है, जब तक सबेरे सबेरे, सुबेरे सुबेरे 7 बजे चाह पकौड़ी बनि जाए के चाही। और ना मिला चाह पकौड़ी सबेरे सबेरे हमारी बहिन के, त इनके हम दुर्दशा करबे, दुर्दशा। बस करो जगन्नाथ भैया, बस करो। ई बीत के हमका चाह पकौड़ी ना चाही। अब गुस्सा लागी त बहिना अपन थैला थुक्कुर उठौबा, वही निकाल लियाबा। ई बीत का तमाशा, ई बीत का तमाशा लइके हमका चाह नाश्ता ना करवाओ। जानियो, राजी खुशी जैका दिया खोई, जे दिया खोई दई, जे दिया खोई ना दई। हमरे हाथ पाए बनी, हाथ पाए कटी नहीं गए। हम बनाए के खाए लियाबे। हम बनाए खाए जानी, जैसे ससुरे में बनाए खाए जानी, तो वैसे नैहरे में बनाए खाए जानी। हमका तमाशा करी के चाह नाश्ता ना चाही। अब काहे का मारिए रे जगन्नाथवा, काहे का मारिए? अमनिया मारे का रहा त हमसे बताए होती। अरे हम हिन्ना दू चार ठइया के लगाई देइत, तो इका कौनो जरूरत ही नहीं रही रे। हाँ बहिनी, एक सी एक है। हाँ भैया का समझाई त बूढ़ा भड़कतिया, उ का नहीं, ई मरी है बूढ़ होई के। अपना का देखती नहीं, देही में जांगर नहीं, मरी है पतोहिया का। एक बात तुमहू समझाए देइत हम्मा, निकी तन से रहा कर अपने पतोहिया के साथे, आ निकी तन से बर्ताव करा करो दुई जने, समझ गए? हम आएन तो का मतलब थोड़ा है कि पतोहिया का सताओ, इंदा का पारी नाही। बहिन हम। अरे मइकेन तो आयन है। नाहीं मोटका दीदी, तुम बोलो ना, अगर ई ना बनाए के दिहिन टेम पर खाना पीना नाश्ता पानी तुमका, तो इनका झोरा झटका पैक करवा के इनके नैहरे में हम छोड़ अउबे। रहा जाए अपन मइके में, हियाँ कौनो जरूरत नहीं न, जब हमरे घर परिवार का ध्यान ना दिए तो। तो ठीक है, भौजाई का तुम छोड़ आओ जाए, अब हम हियाँ रहबे, अब हमहू न जाबे अपने ससुरिया। आई हाँ बहिनी, आजकल के मनई मेहरिया समझती नहीं न। अरे बिटिया आ गई तो इका मतलब थोड़ा है कि भौजाई इनका परेशान करे लागे, घर की पतोहन कइहाँ। जा अच्छा, जहाँ जात हुआ जा भैया, जा अपन जब ना जा भौजाई, तुम जा, जा बना जाए अपन। अम्मा, तेल नहीं रहत, हम पकौड़ी नहीं छानेन, हम भात दाली बनाइत रहेन। भतार काटो, अतनी देर से रसोइया में जुटी, हम त सोचित अब का पकौड़ी छानी के आवत, अब का चाह आवत, अब का पकौड़ी आवत, अब का चाह आवत। अब बतौती तेल नहीं रहत, पकौड़ी नहीं छानेन। अरे आए के उठ के बताए नहीं सकत रहिउ कि जाई त सतीसवा के दुकान से लइके आई जाई तेल। देख लिहा अम्मा, देख लिहा मोटका दीदी, इही में हमरी एके ऊपर गुस्सा लागत है। हर चीज का तो यह बताए दे, साड़ी लियाबे, धोती लियाबे, अपन के मेकअप लियाबे, चप्पल लियाबे, और घर के गृहस्थी का सामान का बनावे खावे वाली चीज का नहीं बताई सकत। अरे दीदी, तुम नहीं जानते, ये सुपलटही बहुत बहानेबाज है। सोची सोई तेल न मंगाउबे तो पकौड़ी छनइन का ना पारी, छुट्टी मिल जाई। अरे एका जनतू नहीं ना, बहुत चालबाज है दीदी। बहिन, हम घर भरन का पकौड़ी छान के खवाइत है, तुम हमसे कि हम तुमसे? चला अच्छा ठीक है, नहीं तेल तो पकौड़ी छाने कौनो जरूरत नहीं। जा भौजी जाओ, जा तुम दाल भात बना दिए जा, रोटी बना लिए जा। का खाना ना है का, खाना खाबे सीधा, चाह नाश्ता करे कौनो जरूरत नहीं। देखिए बहिनी, कहीं भी छुट्टी पाई गए ना। हाँ बहिनी, ए पकौड़ी पकौड़ा छाने बैठे कि वहाँ सीधा खाना डायरेक्ट बनावे, डायरेक्ट खाना खाए। ए तेल तो लुकवा के बहिनी हम रखी दीना भितारिया, जौने हमका पकौड़ी छाने इनका ना पारे। सोचा रहे बहिनी अपनी बिटिया नए नोखे काई है, तन्ने दिन पर त पकौड़ी चाह खवउबे। रोज सबेरे सबेरे माई से हमार पतोहिया माजी से बेइज्जती कराए दिहिस, बेइज्जती बहिनी। तेल कहिस हइये नहीं ना। आ जबकि बहिनी अब परसवे तेल लायन, हमका पता हमार पतोहिया एतना झूठी बोलत, एतना काटी कह के पूछो ना। मगर का बताई, बिटिया से बताई एक एक बात, तो बिटिया हमारी परेशान होइ जइहें बहिन, टेंशन में होइ जइहें। यही खातिर ज्यादा बुराई पतोहिया का बताई तो नहीं ना। अरे काहे का परेशान हो तू अम्मा, भैया होरी? अरे हम यही घर की बिटिया आहिन, कौनो अनारी थोड़े आहिन। आ बैठा जा सब जने हमारे लगे। अरे कुल छोड़ा बात भैया, बताओ काम धंधा कैसा ठीक ठाक चल रहा आजकल? हाँ दीदी, काम धंधा तो ठीक है ठाक चल रहा है। नरेगा में काम चलत है इस समय, वहीं मैं अपन मजूरी धंधोती करित है। हमार बिटिया बेचारी बिना चाह पकौड़ी के रहि गए, बहुत शर्म लागत, का करी हम। चलो खाना खाओ, चलो सब जने, खाना बनी गा दाल भात। रोटी ओटी पोई लिया का बा? इनका बूढ़ा का रोटी पोआवा बैठी गर्मी में यहाँ। अरे नहीं, हमार रोटी कहाँ पउबे? आटा तो पिसाए के नहीं आवा, घर में आटा खतम होइगा, चक्की परा पिसना, तो दाल भात खाली बनाए लीना। हाँ? हाँ?